लड़कवा वाले आवे के कहत रही कि सुबेरे में आइ जाबे, अउ अबहीं तक नाई आए हैं। देखो दुपहर हुअन जात है, पता नाई अइहैं कि नाई अइहैं। देखि के रिजेक्ट करते तब्बो चले लायक रहा। अइसन तो नाई करे के चाही कि बिना देखे रिजेक्ट कइ दिए। हमरे लड़किया में कउनो कमी कसर तो हइये नाई है, लड़की हमार एकदम खूबसूरत ही, लेकिन पता नाई काहे अबहीं नाई आए, कवन अइसन बात परि गए। अरे बहिनी, केहू बाय हो? जा बिटिया, भाग जा यहाँ से, जा भीतरी चली जा। जा चाय वाय बनाई के रखे रहा, जब आवाज लगाई कि मेहमान लोग खातिर चाय बहिनी ले आवो, तब लइके निकलो। चली आवा बहिनी, भीतरी चली आवा। बैठा बहिनी, खटिया बैठा। बड़ा देर लगाई दिहु बहिनी, हम जानी कि के जाने ना आवा, यही के नाता तब से बैठ के ही खटिया पे बैठ के अगोरत रहन। अरे नाही, आवे के कहे रहन त भला काहे नाई आइबे? अउ जानते हो लड़की वड़की देखे के जाए को थुमा तनिका देर होइ जात है। तब अउर बहिनी, हाल चाल बढ़िया बाटे? आवे में कउनो परेशानी तो नाई भइल बहिनी तोहरे लोगन के? हाँ बहिनी, हाल चाल हमरे सबका बहुतै बढ़िया बाटे। अब जल्दी से तनिका लड़किया देखाई देतू बहिनी, हमरे सब बहुत जल्दी में हई। अरे अच्छा बैठो दीदी, पानी धानी पियो, चाय नाश्ता करो, ओकरे बाद लड़की के बोलाई के देखाई काहे नाई? इतना कौन इमरजेंसी आई के दीदी, इतना जल्दी में बाटी, कम से कम बैठो तो सही। तो बहिनी, अब हमरे लोग बैठा है ना, जल्दी से लड़की के बोलाओ, हमरे सब देखी। हाँ बहिनी, बोलाइत है। और इहे लड़िकवा हुआ जौन सदिया करे खातिर आइल बाटिउ? हाँ बहिनी, इहे हमार बेटउआ हुआ जेकर बियाहवा करे के है। और देखत ही आँख, नाक, मुँह, कान केतना खूब सुंदर के हैं। गाँव भर में हमरे बेटवा के चर्चा चलत है कि केतना सुंदर है। और जानत ही बहिनी, पूरा जिंदगी कमाई, पूरा जिंदगी कमाई बहिनी इनके में लगाई दिहे हैं, इनके पढ़ाई के पीछे पूरा जिंदगी कमाई बहिनी लगाई दिहे हैं। बस, बस बहिनी, अब यह नौकरिया, नौकरिया, सरकारी नौकरिया जहिया पाए जाए, जहिया, जहिया इनका सेठवा फोन कई दिए, वही दिन इनका नौकरी जानो पक्का है, कंपनी में सरकारी नौकरी करिहैं बहिनी है। नजर न लागे बहिनी, दमाद हमार बहुत खूबसूरत हैं। और ऐसा हमार बिटिया वही बहिनी, जोड़ी बहुते जमी, एकदम बढ़िया जमी, गाँव भर में नाम होइ जाई। अरे बहिनी, अकेले जोड़िया लगाई देबू? अरे बोलाओ बिटिया के, हम देख लियाई कि कौने रंग ढंग मा हई। मने हमार बेटउआ देखत ही सरकारी नौकरी पावे वाला है, तो कम से कम तोहरे बिटिया के तो देख ली एक नजर। ए बिटिया, आओ बहरे आओ। अम्मा, लड़की तो बहुत खूबसूरत या, हम्मे तो एकदम जमत ही, हमरे लायक ही लड़की या, हम्मे पसंद होइ गई ही। अब एका नापसंद तो बिल्कुल ना किहौ। हे मिनकुआ, मुँहा बंद कइके चुपचाप बैठा रहो, समझे कि नाई? इतना पढ़ाई तोरे रुपया फूँके हन, तो कम से कम पूछ लेई, देखी दान दहेजवा का दिहैं, तब ओकरे बाद में लड़की लड़का पसंद करब, बताई देइत है, हैं? बड़की जिज्जी, जोड़ी तो एकदम जैसा राम सीता के लागत है। और जौने दिन शादी वादी होई के अइहैं, ई शौक सिंगार कइके, तौने दिन इनके एकदम मुँहा जैसे एकदम मूरत लागी। बड़ी खूबसूरत हैं, देखते हो नाई कितनी मासूम भोली भाली देखाती हैं जिज्जी। एक लोटा पानी दिया जिज्जी, और काउ तुहैं चाही? हाँ बहिनी, वैसा लगता है। और यह सब लगन में पक्का जानो शादी। अब हमें टेंशन नाई है, अब कौनो टेंशन नाई है। जानो दानो दहिया से दिया के छुट्टी पाई गए, और शादी बियाह ऐसे कई लिया जाए, हमार तोहार रिश्ता लाग जाए बहिनी, कहूँ दाना दहिया से बियाह हुआ तो है। और बहिनी जानत हो, सेवा सत्कार में हमार बिटिया के कौनो कमी निकार नाई पइबो, न खाना पानी में। अतना तोहरे सबके ख्याल रखिहैं हमार बिटिया, बहुत हम संस्कार सिखाए हन अपने बिटिया के, कौनो कमी पइबो नाई बहिनी, कौनो कमी नाई पइबो। जह दिन कौनो कमी पाई जाए, तह दिन हमरे घरे हमार बिटिया वापिस कई दिहो, इतना हम बताई देइत है बहिनी। लागत है ये लोग के जाल में अब हम फंस जाबे। अब कौनो जुगाड़ लगाई नाई तो अब हमार गटई के फांस लाग जाई। हे बहिनी, लड़िकवा तोहार हुए कि हमार हुए? कुल मुँह से फिट कइ लिहू। जब तक हम अपने मुँहा से कह नाई दियब कि हाँ पक्का होइ गए, तब तक कौनो पक्का वक्का नाई भय। हमें गाड़ी चाही, गाड़ी में हमें थार चाही, थार, और हमें 1 लाख रुपया नगद चाही, और अंगूठी हमरे बेटवा के चाही, माला चाही, और जितना हमरे घर में का सर सामान होत है वका चाही, कूलर एरिया, फ्रिज एरिया, वॉशिंग मशीन एरिया, मिक्सर एरिया, ऐसन कौन चीज है कि हमें नाई चाही? तब तो बियाह हम करब, नाई बियाह कैंसिल है समझो, बताई देइत है हम। तोहरे सब अपने मन के गुलगुला पकाई के धइ ली, हम तो केथू नाई यहीं बैठे बैठे। बतावले सारा जिंदगी कमाई अपने बेटवा के पढ़ाई में लगाई दिहन, तो कल लेबो नाई करब हम, ऐसे बेटवा दइ दिया तुम्हें हम।